ए दीदी, क्या सुती हऊ? का करी, ना सोई त? अरे उठ तू, उठ के बैठा, चलबू। सबेरे से त खटत खटत थक गया, वहीं तनी से लेटा बनी, आँख लगी रहे, आई गयो जगाई दियो। चल तुम चल जा ब्यूटी पार्लर। अरे का करे जाबू ब्यूटी पार्लर? सोई दा। अरे उठा। अरे सोई दा। उठा। तू सोवई ना देत हो, ऐसे मौके पे आवत हो। का भा, का ब्यूटी पार्लर का बा? अरे चल जा ब्यूटी पार्लर, अच्छी बार ओर कटाई जाए। कहूँ जाबू का बार ओर कटवाई के? हमहू से तो तोहरी के नाहीं देखाए लागी। अरे हमरी के नाहीं ना देखा, तू इतना ऐसे सुघर मुघर स्मार्ट बाटू एकदम। चलबू ना? का चली यार, सुबेरे से काम करत करत थकी गए भाई। हमार बुढ़िया जात देखी ना, तोहका आवत त नाहीं देखिसी। आवत अगर देखे होई ना भाई, देखू 5 मिनट ना बीती, पुच्च से आई अपने लगे भाई, देखू तू। हाँ, तोहका अगर आवत देखी होई त बड़ी जरतुही बे आए बुढ़ी हमार, का बताई। देखिन तो हमइ आवत, लेकिन हम सोचे नाहीं कि अब है कुछ कहीं होई। अबहीं देखू, वही है ना, त कैसे तोहउ के सुनही, हमहू के सुनही, उनकी आदत यार बड़ी जरत यार बुढ़िया। आज नहीं ऐसन झर जरही सास भगवान, कौनो ना मन करत ना त भगो ढोकरा दबाई दी, मर जाए। चलबू ना? चलबू ना? कहाँ जाती हो? अच्छा, आज सहने बने जाती। देखो। सहने बने जा रहा है, आज खाए के मन गौर करा हमरे बात पे, का कहा है? कहाँ तैयारी है दोनों जन? का बनाई दे, का कहू बनावे के? सोहिने। देखो, इतनी बड़ी जीभ इनके, जब देखा तब निकरी रहती। अरे, का भा बनाई खाए ना जाता है, सही। जब देखा तब फरमाइशा ही करत रहती, बैठे बैठे, "हे ही बनाई दे, हो बनाई दे।" ए, बनाबू ना का बहिनी? हमारे नहीं समझ, बुढ़ाई में इनके जब देखा जीभी से टपर टपर पानी चुअत बा। जब पेटवा में रहा होई इनके लड़िकवन, तब इनकर पानी कितना लुपुर लुपुर चुअत रहा होई। का करबू, बहुत खियौबू ना का? इतना बढ़ी बढ़ी बोलत हू तू, जान पाता हम केहे ना आई आई। और नोखे तू करत हू, रच करे कह दे, तो तोहई जौन है भारी लागत है। रोज तो एक एक ठे फरमाइश बतावत हूँ। काहे ना फरमाइश करी, जब खाए है तो खाब ना। चूल्हा में खाना दुनो जने, दुनो टाइम देखत एकदम करिया होई गए, कहूँ तरह गोर रहे। का करे? तोरे घरे दुआरे काम धंधा नाहीं रहत, आज पहुँची रहत हू, इनका सिखवत हू। का सिखाए है? सिखाए नाहीं रहत हू, तब काहे के इस तरह बोलत ही बाटी नहीं है? वो एक दिन के आए गए तो सिखाए हैं इनके, तू जाए जाए के दू बाहर जो रणचौरा करती हूँ, बटोर के कुल गाँव के मेहरारुअन के, तो तोहका सिखावत है, तो हमका सिखावत है। कहे कि बनाउब ना। बैठी हऊ चमार के, इनाय के बने खिया। अरे तो भाई हट्टी कट्टी हऊ, बॉडी बनाए हऊ, कहूँ से भाई बुढ़िया नाय लग तू। तू ही बनाए लग। तो बुढ़िया होई गे हऊ, हमसे ज्यादा बुढ़िया भई हऊ तू। तब तोहार ना मन कहा त खाए बनवाई के। कौनो सामान घरे में बा नाय, जा मंगवावा त बन जाई। पठाई देनी रहू के। हम ना पठाबो, तब जाए पर पठवा। जा लेके आवे और बनवा, जाता ही हम खेते में, और ना बना रहे सही ना देखा, आज काव करी थे हम। आज जाला डंडे गिरे, और निरहुआ से ऊ मराउब ना, तो हम सही हो जाबू आज। हरदम के नहीं आओ। हाँ, तनिक कुछ आए है का? तू ही तो कुछ अउबे करत हूँ, तबे तो मरबई करत ही। ना उनके औकात नाहीं रहे कि हमरे ऊपर हाथ उठाउते, सब तोहरे बढ़ाए से हमका मारत। जब ना करबू तो बढ़ाए तो। हाँ, आपके दाई तू हाथ उठवाए के देखा, ना जेल कटवाए दी ना माई बेटवा तो कहूँ। तू ना बनावा, हाँ। देखा, ना बनाबू सही ना। बहुत मारे, अब अगर वो मरवायो, मारो, हाथ उठायो ना। कुछ हाँ। अच्छी तरह से। ठीक बा जा। हाँ, अगर ना बनाए रहबू सही ना तो। बहुत सही लिया। अब तोहार एको बात ना सब तनिक नाई झर बहुत साहब हुआ भाई, हमार निरहुआ जब सुन ले ना, तोहार पिठिया काट के तोहरे निरहुआ के हुए में हम चक्की पिसवाओ, तुम हो के जाएगी जेल में। ऐसा कैसे पिसवाओ? हाँ। ऐसा कैसे पिसवाओ? बड़ा निरहू के दम पे फूलत बड़ी तू। पिसावे वाली भाई हऊ। घबरा जिन, जात रही। बहिनी, कैसे तू झेलत हू? का बताई, देख त लिहू भाई, वैसन हो त कहतू बुराई करी थी सास के। कैसे हमका भूने ना होत एकदम, का बताई, एकदम जीव अघाए गया बहिनी। हम तो होई कस के मार गया रही हमार बूढ़ा हो। एकदम जीव जारे रहा थी, हमरो मन करत दबाए दे ढोकरी, मरिन जाई बूढ़ी, कबो कबो उतना मरे रही सिला। हमार सास बहुत सीधी बाटी। अरे बहिनी, तोहार किस्मत अच्छी, हमार किस्मत जरी गई, का करी? तब चला ना, चल। अरे ना जाब, देखत हऊ कैसे आए के चढ़ी गई इन्हीं छाती पे। अगर चली गए ना तो सही में संझा के हमका मरवाई डाई हमरे भतारा से। क्या करनी रहू भैया, तब कहा। जान तो बहिनी, का, जाहेन से पावत है, ताहेन से मारत है, कहूँ मूसर से मारत है, कहूँ लाठी से मारत है। अरे मोरी। जाहेन से पाई बहिनी, ताहेन से मारी। हाँ, बहुत केतना देर भाई करिया भवा भाई, करियापन नाई गवा। बहुत मरवावत है बुढ़िया का। अगर आप ना अगर ई मारेस ना, तू जानी ला, तुरंत 112 नंबर बोलाओ, बहुत सही लिया। अब की बार इनका जेल कराई बूढ़ा। नाहीं, अब ना जेल इनका हम कराई देबे, इनके लोग के जो चर्बी चढ़ी बा खाई खाई के ना, उतरी जाई चर्बी। तू जा बहिनी, अब हम ना जाबे, हम कहीं सिखावत बाटे। देखा, कहबे तो भाई हैं। ठीक बा, तू जा, हम जाई देखिए कहाँ हैं। आज अगर उन्होंने के आज हम चापब सही होइ जाई। जो माई बेटवा हमरे छाती पे चढ़े रहत हिन ना। हम ही कहत रहे भैया विजय। का कहत रहे? अच्छा बियाह ना करे। और का? त बहुत सारा बा, एक दुख बा। अब कइले तो हुस ज्यादा दुख होइ जाता। तो दोनों में सही कौन बा? तो हमरे यही ना समझ में आवता, तोहरा मेहरारू ऐसे तो किचाइन फानत है। हमरे तो कई बा। आ तो का हमरे 18 बा? अच्छा, हम सोची के जाने यार। अच्छा, तब एक ही बताब। हम इतना किचाइन फानत। तब यही कुल बात है भैया, हम तब एकदम परेशान बाही साला हो। का हाल बाटे? अरे भैया, हाल कुल ठीक, पुरवैया बहुत धक्के समाई लागल बा। अभी कहत हाँ भैया, काहे कि हम फोनवा से कैसे बताई कि हमके लागत बाटे ना बा कौनो दवाई, बहै रे जब जब पुरवाई हो, मन बिगड़े भाई। क्या बात है। बहे जब जब। अरे बाप रे, देखे कहे रहे हैं तुम्हें। अच्छा ठीक बा। या पुरवाई बहावत हन, हुआ महतारी भूंजे ना आवत, या पुरवाई बहावत हन। जा, जा भैया। हाँ? जा, हम कहे ना आई जाई। हाँ, का कहा था वो? महतारी के तुम्हारा जीभ है तनी बड़ी भई बा। अरे, हमरे माई के ऐसे कहू जिन जानू, तो हम महतारी ना आई रहनों में का? उन्हों के तो जीभ रहा होए इतनी बड़ी। हमरे माई के रच के बोलू जिन। काहे मतलब रोज पानी चुअत है उनके जीभी से। कहो पानी चुअत है? काहे के मतलब उनके जीभी से पानी चुअत, जब देखा तब उनका कुछ खाए के चाही। हेई बनाई द, होई बनाई द, तोहरे फूका ओलियान बा कमाई में, आगी लाग ग, सुलुग ग, धुआं होई के फूट गया। बात तो सही कहू। जा लइयावा, का कहे हैं उनका बा, उ बनावे, का जानी का कहिन ही। का कहे हैं? अरे उ सहीना, सहीना का हाथ हो, सहीना का हो? ओहो, सहीना। मतलब ओमे का का लागत है? अरुई के पाती लागत है, ऐसन बेसन दुनिया के पंचायत लागत है, जा लइके आवा बनाई। एक काम कर तू। इतनी लड़ाई तोहार माई करत, हमार जीवन नरक हो गया, तुहू उहिन तरह बोलत है, का बताई? हमार कहा सुना पहले। तू ऐसा कर, हमका नैहरे पहुँचाए तो हम साल 6 महीना वहीं रहा। नैहरे कितना दिन रहबो, हमार बात सुना, देखा हमार मूड एकदम बा खराब, संझा हो गया बा, हमें पहले 100 रुपया दे तू। काहे बरे? दे तू, ना जानत हो। हाँ, यही लमका लिया वही बरे। नहीं यार, समनिया कैसे आए? समनिया कैसे आए? हमारे पैसा का हम तोहका देई, तोहर माई के खवावे बरे, धसावे बरे, हुरावे बरे हम पैसा देई? चलो तब चलते हैं, केहू से लेबे उधार बाढ़ी, जाके लेके आओ। पत्ती जरूर लाई लीहा। ले ले, ले ले। अब बेसन, मसाला वसाला, तेल, रिफाइन, छाने वाला जितना भी सब लाई लीहा। अरे ये धान हो। और सुना, हमरे खातिर ना, हाँ, एक पत्ता चाट लेते आया। हाँ, चाट? चाट, चाट। अच्छा। और अपने माई से छुपाई नहीं। अरे पागल भाई हो, तुम्हें बिना चाट, समोसा, लवंग लता, वड़ा पाव, भजिया, जवन काबू कुल पाव हमका ना चाही, खाली चाट चाही। जा उठा लइ आवा। ठीक बा, हम जाते हैं। अरे तू तो बड़ी सुंदर लागत हो। आवत है यार तब संझा के ना। जय। का होई संझा? उहे है, हमार हाथ गोड़ दबावे के बा। अच्छा, जा, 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 सामान लेके आ। ठीक बा, ठीक। कुल चीज तो मिल गया बाजार वाला, इके जौन चंडलिया दिमाग खराब कर दे बाटे, उ अरे मिल गया। भैया निरहू। भैया। नमस्ते। अरे नमस्ते, नमस्ते भैया, नमस्ते। और का हाल बा? बस एकदम चकाचक बा। अरे हमार भैया हो, का करत रहे? बस ही पानी पानी पी जात रहे। के बहुत परेशान है भैया। परेशान वाली बात ये है भैया, गए बाजारे, सब सामान बाजारे वाला ले लिया। हाँ। आ एक के करी का अरुई के पत्ता बोल जाता, वही बहु हेरी ना है, कतौ ना पाए यार। अरे राजू। वही हाल के हानि रहू भैया। हाँ? पूरा गाँव जर के फुअर कहाँ कहाँ लत्ता गिरना। यही सामने देखा, दांत चिघाड़े खड़ा है इनको। करे यही हो। हाँ, ई के पागल चोर, नहीं हम कब कहे री ना, कतौ ना पास, ले चल, तोड़ ले जा। तोड़ ले, तोड़ ले। यही बिदा में मेहरुआ हमार बहुत बिगड़त रे। मोटकई, मोटकई लिया। नहीं रे। बतियो जे ली है। मोटकई ले, मोटकई ले। मोटका लेबे गठाए। ये बनत ना? हाँ, वही, वही। ई नाई बनत है, ई बनत है, ई मोटका पतरका वाला। अच्छा, अरे, ऐसे उखाड़े जा, हुईं अपन तोड़ ली है। ऊपर तोरे ही की आया है, दिमाग खराब करे। हाँ। बस अब रहाई दिया, बड़ा महंग बा। अरे यार। हाँ, तो राजू, हम तोड़ जाइए थे निरहू भैया, रुको भैया। हाँ? तोका राजू एकदम प्रेम से लइए, एकदम खा दुनो परानी। याद कर बस। बस करे। बस, अरे बपाई रे बपाई, ले, ले हो। ला। लात लग गया आराम। हाँ, दुनो जने खाया। झोला दे, झोला। ला, ला। अरे हम से तो मिले भैया। चले यार मोर भैया रे, बन गया, फोन करब। अच्छा ठीक, चला भैया। ठीक भैया, हम जाते हैं। हाँ, भैया, भैया जय राम। जय राम भैया। ले यार, तोहरे मन कह दिया, कितना बनाबू, बनवा खा, खा तू आज। ले, रोज तोहार सबके जीभ ही बढ़ा रहा था। कहाँ है रे? हाँ? ये कैसे लइया आवा? ले, ले बनाओ, जितना तो इच्छा का है, बनाओ। ले, ले, रोज रोज नौटंकी है, बने, हाउ बने, बने ले। भगवती गाड़ू नहीं तो, ये अरुई लिया है कि अरुआ लिया है? तोरे दिमागवा में गोबर घुसा है? कहाँ बा तोहर दिमाग? करे अरुई ये है रे? अरुई है कि अरुआ है? मारा एकदम कुल नाश कइ दी है एकदम। बुद्धि के भ्रष्ट बाबा। तोरे समझ में नहीं है भगवती गाड़ू। अरे का रे? अरे पपाई, अरे, अरे, मोरे माई, सीता तोरे से रे। काहे अरे मारत माई हो बहिनी तू? हो। देखा दियो अम्मा का लेके आइन है, देखा। क्या देखा, क्या? का लेके आइन है? लियाई हन, तो इहे तोहार धरम है मारे के। अरे माई हो। चला बेटवा, चला उठा। अच्छा, हमार धरम ना है, जब हमका पूछत रहन, कुछ आवत है, तब उनकर धरम आए, हम का तोहार धरम है, सारा है मारे बिना। रे पपाई रे, तुम्हें बहुत मारे। ए भैया, एका ले जा नैहरे छोड़ी आवा। हाँ? एका ले जा नैहरे छोड़ी आवा। ई बौराई गई बे। हाँ, छोड़वाई दा नैहरे। एका ले जा नैहरे छोड़ी आवा। हाँ, सही बात है, मैं इतना मारे बाटे कि हम नैहरे में आई छोड़ब हम। हाँ, हाँ। एका नैहरे पहुँचाई। कतई ना। तू बच्चे का छोड़ी बे, हम खुदो जात है नैहरे, कौन रही पकड़ चोदे के साथ? हाँ, जो। पागल के साथ। जो भाग जो। जा, जा, जा। जो, भैंसिया।